Are you comedy me? का भा? गरियावत है? हाय दादा, ई बुढ़वा गरियावत है। आज छोड़ब ना तुमका, मार डारब आज। आज मार डारब। आय दादा, यू बहिरा सार बप्पा क मारत है का? कहाँ है लाठी, कहाँ? नाहीं, बंदूक ली, बंदूक। वाह, क्या सीन है! अब इनका मार दे। क्या सीन है! आज दाग द्याब तुमका बहिरऊ, आज दाग द्याब, दाग द्याब आज। बहिरऊ तुमका मार डारब आज, आज मार डारब तुम बाबूजी का मारत हो, आज मार डारब। अरे अंधरऊ, बंदूक सीध पकड़ ले, नहीं तो लाग जाई गोली, मर जइहो। बंदूक तो सीध पकड़ लेबे बहिरऊ, लेकिन तुम बाबूजी का हमरे मारत हो, आज तुमरे गोली मार देबे। आज एक्टिंग बहुत बढ़िया करत है, अंधरा सुपरस्टार होइ जी लागत। आज मार। तुम्हरे बाबूजी का भैया। भाग जी अंधरा, साचू में नहीं फायर करते, नहीं तो लाग जी गोली। मौत को छू के बाबूजी का मारी ने बहिरऊ किधर है? दो तीन फायर में भी मरबे ना की है। हाँ, हाँ, मिला, मिला। लागत है गोली खतम होइ गया है, बहिरऊ मर गया। बहिरऊ के गोली मार दिया, बहिरऊ के गोली आज मार दिया, बहिरऊ मर गए। और बाबूजी का मारत रहे ना। हाँ, चलिए। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट। भाई जी कहूँ। कुछ दिखाते ना है यार। हाँ, हाँ, ठीक है, बढ़िया धरी है, अलमारी में धरी है, अलमारी में। हे, हे, रुक, रुक। ओ, कुछ मिलता ना है। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। इधर है लागत है, रास्ता बंद है, रास्ता बंद है, ऐसी रास्ता हुई। हाँ। यहू लंग बंद है, लागत है पहाड़ वहाड़ पर आइ गइन का। मैं कहाँ हूँ हमार लाठी हेरवा गई। तेरी सासू माँ के घर में बता गजनी की औलाद। हाँ, कर रहा है। उठ रे अंधरा, भोर होइ गा, उठ। उठ ऊपर से। ओ भाई, ये क्या है? बाबू, हमरे पेशाब लाग है, कैसे जाई? बाबू हमार दिनों बताए रहे कि दिवाली पे जाओ मूत, रोज दिवाली मूती पे, यह लंग दिवाली है, लेकिन दिवाल को लेकिन एक नाई है। ठीक है यार, दिवाल दिखाते नहीं। देखात ना है देवाल। मिल जाओ यार, हमरे बहुत तेज लाग। हाँ, लागत है देवाल मिल गए है। हाँ, ये देवाल ले आया है तो मुँह। भागो बाबू, बारिश हो गई। भाग, भाग। हाँ। मर जा साला, नदी है वो। अच्छा, अंधरा ऊपर मुँह दिस है, हाँ? खड़े हो, खड़े हो। अरे बाबू, बहिरा मार डारी, बहिरा मार डारी, बहिरा मार डारी हमका, बहिरऊ तुमका मार डारी, बहिरऊ, बहिरऊ कहाँ? ये क्या है? बहिरऊ, कैसी? बहिरऊ तुमका मार तेरा तो गेम बजाना पड़े। कहाँ है लाठी मार, कहाँ है? कहाँ है लाठी? लाठी कहाँ है? आवा। No, no, no. बाबूजी, तुम टेंशन न लेव, आज हम इनका बहिरऊ का मार डरबे। अरे, अरे बहिरऊ, अरे, कहाँ भाई? कोई चिल्लात ना, बहिरा भाग गए का? अच्छा, आज हमार बिहाव है। अच्छा, बाप पूत बियाह करे ले तो अंदरस न बतइयो, हाँ? हम न चली बराते में, हम चलबे बराते में। अच्छा, अंदरस बता दी, चला। अंधराऊ जाओ, तैयार हो, बारात जाए। हाँ, हम तो चलते रहने बारात जाए, बारात जाए। चलो। आज बहिरक बियाह है, आज चली तब हूँ बराते भैया रे, कौआ देखब सारी बारी, दादा, अरे दादा। चली तनी नहाए वहाए ली, आज खूब नहाई, चंदन वंदन के खूब कराए कि नहीं बे आज, आज खूब नहाई बे। कहाँ घर मा कपड़ा उपड़ा सब धरे हैं? कहाँ नल वल है? हाँ, यहाँ आए पानी की टंकी, यहाँ आए। बाल्टी वाल्टी कहाँ है? हैं? टोटी इतनी बड़ी है? अच्छा, टोटी ना है, मोट मोट टोटी। बाप हमार एक बात कही बे, बाप हमार बोल ना पावत है, लेकिन टोटी बड़ी मोट लगवई है, यक्के चक्कर गग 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 नहाए हुई बे। बाल्टी लोटिया कहाँ है? बाल्टी है या? नहीं, बाल्टी चार कोने ना है। हाँ, वो अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, वहाँ रंग क्या है? हे भगवान, सार भाग जी हमका छोड़ के, अब परात चले जी हम रह जी बाल्टी। हाँ, खड़बड़ाना, खड़बड़ाना, पावा, पावा। यह बाल्टी ना है, हाँ। कौन है? देखी गोल है, हाँ, गोल है, बाल्टी ना है। कहाँ से आते हैं ये? A few moments later. ओ भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। चश्मा हमार कहाँ है? No, no. पावा, पावा। यह कहाँ है? हाँ, मिला। पानी बहुत साफ है, बहुत ठंडा है। अरे ठंडे ठंडे पानी से अंधरा नहाएगा, ठंडे ठंडे। No, no. आप फ्रेश गया ना, बढ़िया ठंडे ठंडे साफ साफ पानी से नहावा है। किधर है कपड़ा, किधर रखे हैं? बस, पैजामा, पैजामा पावा, पावा, पैजामा पावा। No, no. No, no. T-shirt हमरी या होए। ओ भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। देख रे बहिरा, कैसे लागी थे। का कहत है? कही तो बहिरऊ कि कस लागी थे, नहावा धोवा है, बता हमका। बारात इनका ना लगी, कपड़ा देखा कौन पहिनी। हेलो गाइस, अंधा बहरा गूंगा, अगर वीडियो आप लोगों को पसंद आया हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए। अगर नेक्स्ट पार्ट इसका चाहते हैं तो कमेंट कीजिए। अगर बहराइच जिला से है तो एक शेयर भी कीजिए। और यूपी वाले जितने भाई लोग हमारे देख रहे हैं, ज़्यादा से ज़्यादा हमारा सपोर्ट करें। धन्यवाद।